अधूरी चेतना बा। पता नहीं पेला कहाँ के पेला जाता है। अरे सरदार, बहुत हमहन के पेल दे। अरे सरदार। हमहन के पेल दे हैं। सरदार। हमहन के पेल दे हैं। सरदार, जौन बहुत मारेन उन्हन सरदार, एक एक हड्डी तोड़ डारेन सरदार। अरे सरदार, सरदार, तू गोली दे यहाँ। यो मा पैसा लगाए लगाए हम खर्चो करी, तोहके एको मिलबो ना करे और एको गोलियो ना बचिस एमा। जौन जौन गाड़ी पेले हैं सरदार, एक एक चार चार फीट होइगा है। अरे सरदार, बहुत मारे हैं सरदार। फिर से पेला गया। सरदार, बहुत पेले। बहुत पेले सरदार। सॉरी, चल, चला लाइन में लागा। अरे, कितना आदमी रहे? सरदार दुई। अरे, तो उ दुई, तू अकेले, तब तू बच के आ गया। सरदार, बच के कहाँ आई? भागत भागत पीछे तबो गड़िया में दुई गोली पेल रहे हैं। इतना पिरात है, का बताई सरदार। आई माई हो। भोसड़ी के, तू गब्बर साहब का माटी मिलावत है। अब तो गोलियां मिला देता है। सरदार, सरदार, रुक जा, माफ कर दे सरदार। सरदार, माफ कर दा। सरदार, हम तोहार दूध पे, तोहार नमक खाई सरदार। सरदार, माफ कर दा। या समुआ, हियाँ आवा। का भोसड़ी, बोलते ना दूरी से। हमका सरदार के इज्जत कैला। सरकार हमरे ऊपर कितना इनाम रखे हैं? पूरे 5 रुपये। सरकार हमरे ऊपर इनाम कम रखे हैं। भोसड़ी के, इस चक्कर में सब होता है। ना भोसड़ी वाला पेला जाता, ना हमार बेइज्जती ना होता। सरदार, ये जौन दुई लौंडो रहेन, जौन धम्बड़ धम्बड़ रहेन, सिक्स पैक बनाए रहेन, सरदार इतना पेलन हमका, इतना पेलन का बताई। और सरदार उनके साथे एक लौंडियो रही, ओके नाम बसंती रहने। लौंडिया? लौंडिया? सरदार, गया का? भोसड़ी के, अभी हम जियत हई, जब मरब तब देखा चाहिए। अरे भोसड़ी के, अरे, ओ माई रे, ओ माई रे, ओ माई रे। सरदार ढेर घुसी है। एमन दुई गोली है। अभी एमन गोली हमका नहीं मालूम। एमन गोली हमका नहीं मालूम कहाँ गए, कहाँ नहीं। भोसड़ी के, हमार दुइये गोलियां रहे, तू ऊपर चढ़ा दे वो। ए सामा, तोरे पास गोली का है? हमरे पास दुइये गोलियां है। एक गोली दे दे। हमरे पास दुइये गोलियां बा, हम तोका दे दे। एक ही गोलियां दे दे, कार चलावे खातिर। पहले पैसा ला भोसड़ी, कैसे तनख्वाह मार नहीं देता। दे भोसड़ी खातिर पाल पाल के दे रहे हैं। Oh no! नीचे बैठ। सरदार, ई का करता हा? गोली निकालत ही। सरदार, गोली तो बहुत बार देखे, लेकिन गोली घंटा नहीं चलती।